ए सुनतिया, ए सुनतिया, सुन, अगर केहू आए बताए जिन कि रवि कहाँ बाटे ना। का भा? अरे जितना कह दी उतना करे ते बस। का भा, बताओ, बताओ। चुपचाप मार शांत रहा, हम जाती लुकाए, ठीक है? केहू आए बताऊ जिन हमारा नाम। कहाँ गए रवि? का भा? भवा ई कि बतावा, गाड़ी लेके आए हैं, का किस्त अबे ताई नहीं देहे यहाँ? हाँ, उनको तो हम पैसा हर महीना दीत है। तो वे पैसा नहीं जमा किए हैं, ऐसा करा हो, गाड़ी का उठावा, एजेंसी लेके चला। भैया रुक जा, हम आवत ही। ई बतावा, हाँ? जब हम तोहर किस्त के पैसा देत रहन, तो काहे जो ना जमा नहीं करत रहे? किस्तिया के दारू पी लेत रही। दारू पिए के तो हम देत रहन किस्त। अरे का करी बतावती है? काहे? का बात है? बात यह है कि एको किस्त नहीं जमा करे है, गाड़ी का ले चलते एजेंसी। अरे अगली दाम मैनेज कर देबे। कैसे मैनेज कर देबे? इतना दिन हो गया, ओके पैसा नहीं जमा किया है, यहाँ इतनी छूट नहीं देता एजेंसी। काहे मेहरारू सामने बेइज्जती करावत है? बेइज्जती कौन, तोरे इज्जती कौन ही है? हम जाते हैं, इज्जत होता तो दे दे होते। चाचा, गाड़ी ना लेके जा, हम किस्त जमा करबे। ठीक है, फिर तू जाने तोहर काम जाने। हाँ, ठीक बा, हम जमा करबे। हाँ, तो ना जमा होए तो फिर परसों गाड़ी खिंचवा लेब। हाँ, ठीक बा। चलो। बतावत ही। बतावत। अरे छोड़ दे।